दुलहिन। का? आ एक थरिया चक्कू लेके आवा। अच्छा, आवत हई। हाँ, लेके आवा, चौराई चीरे के बाटे। ई का तू घास घूस कुल लइके बैठी हऊ? घास? हाँ। पहले तू आपन दशा देखा, ई तू सोई रहो, सोई के इच्छा हो, दो नाई खोल के चली जाओ। हम मेरे में खीर ना, एकर रोटी पोवे के बा। का होए रोटिया? रोटिया खा जाए। एकर कैसे रोटी बनी? अब भाई तो हम मम्मी ना सिखाए हैं। गोहिया के रोटी बनत है ना? अरे वही अंटवा में ना के। ए भगवान, जवन जवन चीज तू बताई देथू ना, हम उबिया जात है ये अरे, जब एका बनाए खाए लेबू ना, तब सोचबू कि का बनाई खाई लेई हैं? ई का है, ई घास घूस सब रोटी बनाई खाई लेबई हम? 100 रुपया किलो बिचात है। बिचात है तो जा अपना कोई खाई लू, हम ना बनाई ना खाब हम। आज तो तोहा बनवाए के पड़े। हम ना बनाई। काहे ना? तोहर आदत खराब बा, बुढ़ाई गई हऊ। कतहुँ जाबू, कतहुँ जाबू, कतहुँ से इतना लेके आबू, कतहुँ से ई बनाई ना आवा, ऊ बनाई ना आवा। पता न कितना तोहार जीभ है, इतनी भाई रहता, हम तो समझी ना पाई। अरे, आज सब्जी ना मिला बा, आज इहे बने। हम खाब ना, हमें पेट भर भोजन, एको दिन तोहरे घरे निक से नाई खाई पावत है, हम का बताई हम। जब करबू तबे खाबू ना। अच्छा चला ठीक बा, तोहसे की बना देते, जा तू था ले आवा। का ले? करैला ले आओ, अपना कलौजी बनाई लेबे, दू टाइम खाई ले। अच्छा, अपने इनके कलौजी लेता आई है। और हम एका खाई है। ये तो गरमा तो बाटे, इनके तो रोटी खाई खाई आग लगी बा, पता नहीं कितना तहार जीभ कई हाथे के भई रहता। हम तो समझी नाई पाई थी अम्मा, तू काहे कि ई कुल खाबू मोटाई जाबू का? डॉक्टर बताए बा ये कुल खाए के। डॉक्टर बताए बा। चली जा तू सूरत एक आध दुई महीना पे, वहीं खूब खाऊ। कहाँ? सूरत। सूरत का हो? अपने पतोहू के लगे। एक ठे पतोह के जुड़वावत बाटू है, आ एक ठे पतोह के लगे जाई। तू वही है, इन्ने का जुड़वाई, वो निक निक लगे रहे, बनाई बनाई खियाई, तो मोटाई जाऊ, फरियाई जाऊ, तो आऊ। हम कहाँ निक निक खात हैं, हम तो खराब खराब खाई थे। हमें निक निक डॉक्टर मना के बा। क्या थू तबो जीभ डोलत रहत है तहार। अरे, ई ठेठाऊ खाना हो गई, खाए फायदा कर दो। बने कैसे ई? कोई आटवा में ना के सान के बने। अरे राम रे राम। एमे लहसुन, मरचा, रच के मसाला, नमक कुल ना के बने ना। तोहई खाऊ। अरे हम तो खाबे करब। अउ केहू ना छुए। दिन खियाओ ना जा, तो मंगाई लूँ ना। आग लग जाए तोहरे चौराई में, टोना लग जाए। का? कुछ ना। हम ऐसे ला कुछ बोलत हऊ था। हम का बोलत, तोहे का कह सकी हम? हमने का कह सकत हो? चपट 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 लड़त बाटू है, का तो लड़त का है? तू ऐसे काम ही करत हो। खाए वाला सामान लिया तो हम काम गलत करी थे। हला चक्कू जाकर तब धोए के काट के तो हमें दे दो, दे दो और हम जवन काबू सामान दे देते, अपन डाल के मल के पोवा, जैसे पोवा तो हमरे बस के नाई नहीं सब। घास भूसा ले चली आई हूँ। हो ये कि नहीं है भाई? हम चीरब उरब ना। अरे हमार हाथ कट गया, हम ना चीरब। आग कट गया, खेते में गऊ काट के ले चले, ना हाथ कटा, घरे काटे भी तो और हाथ कट गया। चक्कू आवा, चक्कू से मार आज चश्मा लगाए हो ना, कितना भी 4000 चश्मा बना है। ये तो ना आज फट जाता है, ये तो। नहीं फट जाता है। हमें लागत तू जांगर चोरावत है। सबसे ज्यादा चोटी तो ही लागी बा। हम का चोटी है? आओ का? नहीं, ये तो काम का था, धंधा का था, उधर। हमरे ना ये पहुँचवाई था मैं ना। जा तू भाई ना, जा बोलाई के। क्या वो क्या था? हमार करम जर गया बा तोरे घरे बियाह हो। अच्छा, आ का करम जर गया, करम, हम जाके लेके करम बनाए लेते हैं। जे कल जाए फेंक दिए। ई के लेके आई है? गरे का के तो हम तय कर आने। तोहर माई। हमार माई? का? हमार माई हऊ? हम कुछ थोड़ू कहे हैं। हमरे सुनान का हमार माई? हम इहे, इहे तोरे चार कान बा, हम कहे कुछ नहीं सुनाई गा हमरे माई। अरे बाप रे। माँ चलो तो भोग भोग। का? कुछ नहीं। का सुनात का हमरे? कुछ नहीं। ई का है? ई कैसन खसिया पलटत है? का कह दू? हम का कह दिए? अरे। उ लागल भुंडेल आई बकाओ मन। तोरे लगा ना आए भुंडे। तू तो ना पलटू है। ई कैसे पलट गए? जना तो तोहार काम ही हो। तू कब ना आई हम हमार मन का तोहरे अब फरियाद में चश्मा बदलवाई गई। अरे तू जौन करे उनका करा, चश्मा हमारे चक्कर नहीं पाई है। अच्छा, हम जाते का चीज ले जा बनवा ली, हमें भूख लाग बा। भूख लग का बुढ़ाई दइया, आउ जा रहा थे, जीभ भरा थे, यही बनाई ना आवा, हो बनाई ना आवा। एकदम माती कई दे भी बूढ़ी के जमाना हुए। मना कहत ना, इनके कतौ पठाई दे, हम गुस्सा लागत है, चीरब के, के चीरई? का दुलहिन? अबे ना, अबे का कहत हऊ है? काहे भाई किलो बनाऊ नहीं? हम बता, पूरा खेत देख के हम आई गए, थक गए, मेरे आज भूख ला लखा थी, कब जी ललचिया बा, जल्दी जल्दी खा ली हम। अबे तू यही कहा तो यही चक्कुए से जीभिए रेत दी। इहे करबे करबो, इहे तो हम महतारी सिखाए बा, इहे जीभिए हमार महतारी अच्छा सा सिखाए रही, ई घास घूस खाए ना सिखाए बा। तब अच्छी मेरे खेत बतले बा तू। तू ऐसे हऊ ना? और का? हला काटा। हम बुलाए गए इसे है, इहे। ते इहे का काटी हम? ऐसे हऊ जा खेत गोड़ा काम वाम करा, धानिक बिया उआ डाला, ला काटा। हमार कुल पड़ गया बा। कुल पड़ गया। जिंदगी में घर में पसरी है, हुआ तो हमको समझ में ना आवता है। उठावा लेके जा। हम कहाँ लेके जाबे? लेके जा, काट के बनवा हम ना एका धो धा के कहीं चीरू ना वहाँ लिखे। हला। ले तो लेके आवा। के सांग देखा तो जा, ले तू ना काटा। एक काम ना हम ले सुनो लेके आवत है, हम ना काटब। एका लेहे जा। हला अपन काटा ही। बड़ी ही कनी बाई मेहरारू, एका मना करता, एका मार के भगाए देती है के। देखा, इतना मेहनत से हम एका किहे है, अब चली गई छोड़ के। ये, हाँ, मैं अब कहीं बात में इनका पाए तो बताई इनकी हम। अब ये है, एक किरिन ना, अब एक चीज देहो थी तो अब हमारा खिए ही नहीं फरियात है कि हला, निकोला अपन। यहाँ आओ। का? ले चीरे के बैठ के। हम ना चीरा, हमारे पास के ना है ना, हम चीरा पूरा ना। हम चीर। हम ना चीरा। तुम्हारे भाई बाटू है, क्या कहा ना कह सकतू तू? हमसे ना होए ना। अब आलत या जाबू तब। हाँ, हमसे ना होए, हम ना, ना करा। कैसे ना करबू? ना करा। काहे ना करबू? ना करा। हमसे होबे नहीं करे, का करबे हम? कैसे ना होए? ना होए। बोले आवत बाटे तोरे? पटे पटे बोले, जल्दी उठावा। ना करा। काहे ना करबू? तो हाँ, अब बताइए। रोतो नहीं है, देखा, इतना मोटान बाटे, रोतो नहीं है। हाँ? चल ले, ले निकल, चल। तोरे आँसू ना चुअत बाटे ई है। ठीक है? मुँह बनाए बाटे भतियारी में। हाँ, बोला लिए रे। बोला लिए अपने भैया के, इनका बताइए, इनका आज इनका तोड़वाई करी रही। बैठे हूँ, हूँ कर रही है। अब मैं फिर ना उठाता, जल्दी जल्दी काम होता है। वैसे लागत हमें डंडा लिया पड़े। आज इनका डंडा से मेहमानी करब हम। न बोलत है, अब का जा दो। आवत बताई। फूटत नाई बा, का करी हम? का डंडवा फूटे का? ऐसे फूटे? नाई फूटत, कब्बे फोरत है। अब आई और खराब हो तू, तब फूटे हो। ए, नाई फूटत, फोरत। फोरा तोरे जाना नाई ना। ए, ऐसे धर के मसक काहे तू, ऐसे, ऐसे फूट जात है। अब हमरे तो नाई जांगर बा, तोहरे नाई जांगर बा फोरे के। हाँ? लव you फोर। अच्छा, हमार माई है तो हर कुल हमें आदत लगावत है उधर। अरे, छोड़ा। ये मान ना गुनवा टूट जाए। फिर वही क्या? कैसे ना कोल जात है? अब तो हम मारे के पड़े, अब मार, मार, हर पर के मार के सिखाओ। या तो रहबे करबू या तो भागी जाबू है। कहाँ? जहाँ मन का तहाँ। मम्मी पापा गएन परदेस। हम का करी, जाए भाड़े में जाए, हमसे का मतलब बा? हमार इलाहाबाद नाम लिखा है, हम अपन पढ़ाई करब। अच्छा, हमरे लगे पैसा बा, तहां इलाहाबाद नाम लिखाई दे। हम घरे काम ना करब। तो आप कुल करे के पड़े। हम ना करब ना। कैसे ना करबू? ना करब ना। कैसे ना करबू? ना करब। कैसे ना करबू? ना करब हम। हम ना करब। मारा मारे है। मुँह मारब। मारब। बताई देबे, हम बताई सबसे। मुँह मारब। मार जा, मुँह मारब। मुँह मारब ला।